कहवा से अइले दहेज के विपतिया हो, फूटि गइले बिटिया हमारे किस्मतिया, फूटि गइले बिटिया हमारे किस्मतिया। आजू से पापा कतहूँ जिनी बर खोजा, आजू से पापा कतहूँ जिनी बर खोजा, रहबै कुंवर हम तोहरे दुअरिया। जहाँ जहाँ जाई बिटिया तोहरे बियाहे खातिर, माँगे लाखन रुपिया दहेज में बुलटिया, माँगे लाखन रुपिया दहेज में बुलटिया। मम्मी पापा नहीं बोलते हैं कि बेटी, अभी आपकी पढ़ने लिखने का उम्र है, आप गाना गा रही हो, क्या बोलते हैं? मैं भगवान शिव को प्रणाम कर लेता हूँ। हर हर महादेव, शिव शंभो, पशुपत गणपत, उमापत कैलाशपत, गिरिजापत भूतेश्वर, सर्वेश्वर महेश्वर, उमा शंकर, गौरी शंकर, गिरिजा शंकर, दया शंकर, जटा शंकर, भूतनाथ, भोला दानी, चंद्रधर, जलधर, सर्पधर, विषधर, त्र्यंबक, त्रिलोचन, त्रिनेत्रधारी, पिनाकधारी, जटाधारी, शिवजी संहारक, गजेड़ी, भंगेड़ी, महेश, महादेव, मृत्युंजय, आशुतोष, अड़भंगी बाबा भोलेनाथ के चरणों में प्रणाम करता हूँ। जय हिंद, आप सभी का स्वागत करता हूँ जेएस क्रिएटर जौनपुर में। तो दोस्तों, अभी सुल्तानपुर में है और हमारे साथ देखिए, इस समय हमारे बलराम भैया हैं और इनकी भतीजी आर्या नंदिनी जी हैं। जैसे कि आप सब पिछले वीडियो में आप लोग देखा है कि दहेज गीत, आर्या और इधर भैया जी हैं, कितना प्यारा गीत गाए हैं और आप लोग इतना ज़्यादा प्यार आशीर्वाद दे रहे हैं, बहुत ही अच्छा लगा। और भैया को इसी तरह और इस बिट्टू को इसी तरह आप लोग सपोर्ट करिए और इसे ही आगे बढ़ाते रहिए कि एक 7 साल की बच्ची है जो दहेज गीत गाती है और दहेज के बारे में, दहेज लेना पाप है कि नहीं है, सब कुछ बताए रहे। दहेज का मतलब क्या होता है, सब कुछ इस छोटी सी गुड़िया ने बताया। तो आज हम फिर आए हैं और चलिए, क्या तैयारी की हैं, आज इनसे हम दहेज के बारे में सुनते हैं और शिक्षा के प्रति। पहले बहुत बहुत स्वागत है आपका। कैसी हैं आप? हम ठीक हैं। ठीक हो? हाँ। अच्छा, आज आप बहुत उदास लग रही हो, क्या बात हुआ है आर्या? ठीक है। ठीक हो आर्या? अच्छा आर्या, कितने भाई बहन हैं आप? दो। अच्छा, दो भाई और एक बहन? दो बहन, एक भाई। अच्छा, दो बहन आप हो, एक भाई हैं आपके। अच्छा, आप सबसे बड़ी हैं कि छोटी हैं? छोटी। अच्छा, सबसे छोटी हैं आप। अच्छा, आर्या किस क्लास में पढ़ती हैं? फोर्थ। अच्छा, फोर्थ क्लास में पढ़ती हैं। इंग्लिश मीडियम में पढ़ती हैं आर्या? अच्छा, आर्या का अभी उम्र कितना हुआ है? 7 साल। अच्छा, 7 साल के हैं। आर्या के स्कूल में कितने टीचर हैं? 15। 15 टीचर हैं। अच्छा, तो आर्या, देखिए, आप बहुत सारे ऑडियंस, बहुत सारे दर्शक और बहुत सारे आपकी उम्र के बहुत सारे बच्चे देख रहे हैं कि आर्या आज क्या सुनाने वाली हैं और स्कूल के बारे में क्या सुनाएंगी और गीत क्या सुनाएंगी। बहुत सारे लोग ये देख रहे हैं, क्या सुनाओगी आज उन लोग को? दहेज गीत। अच्छा, दहेज गीत आप सुनाओगी? हाँ। अच्छा, दहेज गीत आपको अच्छा लगता है? अच्छा, क्या बात है, देखिए कितना अच्छा बच्ची बोल रही है। तो सबसे पहले भैया, बहुत बहुत स्वागत है आपका। धन्यवाद। जेएस क्रिएटर के सभी दर्शकों को मैं बलराम मानस प्रणाम करता हूं, आशीर्वाद की कामना करता हूं कि आप लोग ऐसे ही इस चैनल को देखते रहें और लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और गीत को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और फिर से आपने दर्शन दिया है और मैं चाहूँगा कि एक प्यारा सा दहेज गीत आपको, आपके सभी दर्शकों को मैं सुनाना चाहूँगा। चलिए, हम आपसे ये रिक्वेस्ट करेंगे भैया कि शंकर भगवान के जट से निकली हुई सभी नदियों का नाम आपने एक सांस में बताया है। हम चाहेंगे पहले वो हमारे ऑडियंस को बताइए। सबसे पहले मैं भगवान शिव को प्रणाम करता हूँ, जिनकी जटा से माँ गंगा निकली हैं। तो पहले मैं भगवान शिव को प्रणाम कर लेता हूँ। हर हर महादेव, शिव शंभो, पशुपत गणपत, उमापत कैलाशपत, गिरिजापत भूतेश्वर, सर्वेश्वर महेश्वर, उमा शंकर, गौरी शंकर, गिरिजा शंकर, दया शंकर, जटा शंकर, भूतनाथ, भोला दानी, चंद्रधर, जलधर, सर्पधर, विषधर, त्र्यंबक, त्रिलोचन, त्रिनेत्रधारी, पिनाकधारी, जटाधारी, शिवजी संहारक, गजेड़ी, भंगेड़ी, महेश, महादेव, मृत्युंजय, आशुतोष, अड़भंगी बाबा भोलेनाथ के चरणों में प्रणाम करता हूँ। और भगवान शिव की जटा से माँ गंगा निकली हैं, इसलिए पवित्र कुंभ का मेला चल रहा है। माँ गंगा को मैं प्रणाम करना चाहूँगा। क्या कहना है? क्या कहना है भैया? हर हर गंगे काशी गोदावरी नर्मदा ताप्ती यमुना गंडक कोशी कड़ा कावेरी सतलज न्यासा सिंधु रावी झेलम चिनाव चंबल सोन बेतवा राम गंगा बेन गंगा महानदी चा माजरा ब्रह्मपुत्र ब्राह्मणी तुंगभद्रा चा घाघरा ब्यास बनास केन घप्पर सुवर्ण रेखा दामोदर सापु लूनी सारमती करजन भद्रा घट प्रभा हुगली सरयू क्षिप्रा यूरी त्रिवेणी चा मल प्रभा वर्गी, रिहंद, मयूराक्षी, कोयना, थावर नदी, भीमा, माही, वैगाई, पेनार, लोहित नदी, पैरम्बई, पेरियार, पवनाकुलम, सरस्वती, पोग, ब्यास, पन्याम, रयाधु, वर्गी, तवा, गोमती, हंसदेव, कुंकाड़ी, भागीरथी, अलकनंदा नमोस्तुते। तो सबसे पहले हम आपको सादर प्रणाम करेंगे और आपने एक सांस में बताइए, सारी नदियों का नाम आपने बताया और शंकर भगवान के सारा रूप आपने बताया और ऐसा लग रहा है कि हमारे सामने कोई आम इंसान नहीं बैठे हैं। कुछ न कुछ हमको पता है, जैसे कि कहीं ना कहीं आपको ईश्वर के देन है और ईश्वर का आशीर्वाद है कि आपने एक सांस में सब पूरा नाम ले लिया भैया। जी, ये जब मैं पढ़ता था बीए में, तो विषय था, भूगोल था विषय, और हम धर्म से काफ़ी जुड़े हुए हैं। तो मेरे मन में ऐसा भाव आता था कि क्यों ना अपने इष्ट को, मंच पर जाते थे भजन गाने के लिए, तो नाम लेते थे, तो लोगों का बड़ा प्यार, दुलार, आशीर्वाद मिलता था। इस प्रकार जब नाम लेते थे, अपने टीचर लोग को सुनाते थे, तो लोग बड़े खुश होते थे। तो उससे प्रेरणा बढ़ती गई और भारत में जितनी नदियां हैं, सबका नाम मैंने मंत्रों में सेट कर दिया और मंत्र बोल देता था, तो भारत की सभी नदियों का नाम उसमें आ जाता था। क्या बताएं, भारत के जितने नदियां हैं भैया, सभी नदियों को मंत्रों में इन्होंने कन्वर्ट कर दिया और एक सांस में सभी नदियों का नाम ले लिया। अच्छा, हम अभी जब आप मंत्र पढ़ रहे थे तो हमने गिनती से गिन रहा था उंगली धक धक के, मतलब आप 15 दूने 30, 31, 32, 33, 34, 35, 35 नाम आप भोले बाबा के लिए थे क्या? उससे ज़्यादा? हम तो ज़रा जल्दी जल्दी बोल रहे थे, लेकिन हम गिने हैं कि नहीं? लगभग 40 के ऊपर है भगवान शिव का नाम। अच्छा। और जो नदियों का मैंने बताया, 50 के ऊपर है लगभग। अच्छा, 50 ऊपर है। 50 के ऊपर है। बताइए, दो सांस में, एक सांस में शंकर भगवान के नाम लिए हैं और दूसरी सांस में 50 के ऊपर जितना नदी हैं, भारत में जितना नदी निकली हैं, सबके नाम लिए हैं भैया। तो बहुत बहुत धन्यवाद भैया। और हम चाहेंगे वो जो दहेज गीत है, वो सुनाइए हमारे ऑडियंस को। अरे कहवा से अइले दहेज के विपतिया हो, कहवा से अइले दहेज के विपतिया हो, फूटि गइले बिटिया हमारे किस्मतिया, फूटि गइले बिटिया हमारे किस्मतिया। जहाँ जहाँ जाई बिटिया तोहरे बियाहे खातिर, जहाँ जहाँ जाई बिटिया तोहरे बियाहे खातिर, माँगे लाखन रुपिया दहेज में बुलटिया, माँगे लाखन रुपिया दहेज में बुलटिया। आजू से पापा कतहूँ जिनी बर खोजा, आजू से पापा कतहूँ जिनी बर खोजा, रहबै कुंवर हम तोहरे दुअरिया, रहबै कुंवर हम तोहरे दुअरिया। इहै रीति अब तक ना भइले जगतिया में, इहै रीति अब तक ना भइले जगतिया में, कैसे राखी तोहके दुआर मोरी बिटिया, कैसे राखी तोहके दुआर मोरी बिटिया। हमरे बियाहे बिना काहे अफसोचाइल बाटा, हमरे बियाहे बिना काहे अफसोचाइल बाटा, मन करे कुआं कूदी आ खाई जहरवा, मन करे कुआं कूदी या खाई जहरवा। मरई के विचार काहे मन में चलावत बाटू, मरई के विचार काहे मन में चलावत बाटू, धीर धरा बिटिया हम खोजब निक ससुरवा, धीर धरा बिटिया हम खोजब निक ससुरवा, धीर धरा बिटिया हम खोजब निक ससुरवा। क्या बात है, मन करे कुआं कूदी या खाई जहरवा। इतना अच्छा बोल, इतना अच्छा गीत गा रही हैं। ये मन में कहाँ से आता है, कौन लिखता है? अच्छा, ये गीत कौन लिखता है? चाचा। चाचा लिखते हैं। अच्छा, ये सब गीत आपको गाने में अच्छा लगता है? हाँ। अच्छा, कोई रोकता नहीं? नहीं। मम्मी पापा नहीं बोलते हैं कि बेटी, अभी आपकी पढ़ने लिखने का उम्र है, आप गाना गा रही हो, क्या बोलते हैं? कुछ नहीं कहते। कुछ नहीं कहते हैं। अच्छा, आर्या को सबसे ज़्यादा मन किस में लगता है? पढ़ाई में भी और गाने गाने में भी। अच्छा, पढ़ाई में भी ध्यान लगता है, बहुत अच्छा, और गाना गाने में भी अच्छा लगता है। आर्या को सबसे ज़्यादा खेल में क्या पसंद है? कबड्डी। कबड्डी पसंद है। क्या बात है, बहुत ही अच्छा सोच है।